महाराज, आई गाड़ी, उतरा। अरे भैया, बहुत तेज चलावत है गाड़ी तू सब। लौंडन के बस के ना है ना जौन है गाड़ी। सीताराम, सीताराम, सीताराम। अरे यार, इनका उठउब्या, सोवत हाँ। अरे उठब्या भैया, रिश्तेदारी हमार तोहार यार जुड़े वाली है, सोबे करब्या तू। अरे, अरे भैया। उठा, उठा, उठा। अरे। शरीर भारी हो जात यार। हाँ, हाँ, मोर भैया, आँख लाग गए बहुत तेज। महाराज पालागी। कल्याण हो। बैठा, बैठा, आवा, बैठा। कुर्सिया ले ले भैया, ले ले। अरे ठीक है, हम ऐसे बैठ जाब। अरे बेटवा, आराम से बैठ जा, अच्छा ना लागत है, कुर्सिया बैठ जा, बैठा, बैठा। बैठ जा, बैठ जा, हरिया धइले कुर्सिया। धइले, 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 आराम से बैठा। महाराज, थोड़का और अगुआ कइला। हाँ, हाँ, ठीक है। नहीं, पानी वानी ले आई। ले आवा, पानी वानी लावा। और का? और ठीक है महाराज। सीताराम। ए विजय। हाँ। एका खटियो पकड़ा, पीछे कर लीन। हाँ, खटियो थोड़ा पीछे कर लीन जाए, जौनो दिक्कत ना हुए। का महाराज? ठीक है, ठीक है बच्चा, ठीक है, बस रहा जाए ऐसे। अच्छा ही है महाराज। ले भैया, पानी वानी पिए आप सब। ले जजमान, पनिया पिया। अरे बिटिया के हियाँ पानी त ना पिए रहन महाराज। चा राजू, नहीं के आजकल डिजिटल जमाना है, का जानता है ना जानता है। अरे वहू तो आपन औलाद है ही, बिटियो तो बेटवा के हियाँ पानी ना पीते। अब बिटिया के हियाँ अगर पानी पी लेबे तो कौन तोहे पाप चढ़ जाए? अरे दान दक्षिणा जौन देक होए दे दे। हाँ, आजकल सब बिटिया के हियाँ खात पियत है, दान दक्षिणा दे के कल्याण हो जात उनके। पानी पिया, कौनो दिक्कत ना है ना, हम तो बैठे ही। हाँ महाराज, सही कहा था। पिया, पिया, पिया। पिया, पिया, पानी पिया। पिया। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री महाराज, आप बोल। और महाराज? ठीक है महाराज। सब ठीक बा? हाँ, सब बढ़िया है महाराज। अच्छा, अच्छा, अच्छा। पानी वानी पी लें आराम से। कहो जजमान। हाँ, हाँ, महाराज। लड़कवा घरेन बा? हाँ, हाँ, आराम करता है, थका है बहुत। अच्छा, अच्छा, अच्छा। बोलावा धर के, हमहू देख ली लड़कवा। हाँ, हाँ, बोल। बलदेव, ए बलदेव ना, अरे यहाँ आ भैया। हाँ, बतावा। भैया आनंद है, कल्याण है। क्या बात है लड़कवा? का करत भैया? का करत है? भैंस इंस्पेक्टर रहा है। भैंस इंस्पेक्टर, हाँ? हाँ। कहाँ भैया? अरे, ई चारा गहवा पे। चारा गहवा पे? हाँ। अच्छा। हाँ। 100 ठी लइके गा रहा है। हाँ। 50 लइके आइस। अच्छा। वही में सस्पेंड होइगा बाटे। सस्पेंड होइगा? हाँ। कहो भैया, चारा गहवा केतन सस्पेंड होइगे? सुना महाराज। हाँ भैया। सब सस्पेंड होत है, बहाल होत रहत है। हाँ, खैर, तो बात यह सही है। आगे की प्रक्रिया शुरू करा, डेट फाटा रखा, टाइम है ना है। जजमान। हाँ। अब उहे यंत्रवा उठा लावा तो। यंत्रवा? हाँ, यंत्रवा संभाल के लाया। हाँ, विजय, जाओ। ठीक है। पनिया पी ले हो। हाँ महाराज, पानी पिया। अच्छा, पनियो ओनिया जौन है, सब डिजिटल होइ गवा। अब आदमी गिलास लोटा नहीं देत। ठंडा पानी है, फ्रिज से ले आए निकाल के भाई तुरंत है। का भैया रिश्तेदार? ले महाराज, ले महाराज। अल्लाह। अरे, आजकल तो डिजिटल पैलगी होइ गया है। हैं? एका देख्या ना है बे, लड़िका आवा हा, हाथन से पैलगी ऐसे कह के बैठ ही गवा। हाँ, ई तो सही कहा। जानता है, एका कहत डिजिटल, अब गोड़ वोड़ ना धरा जाता है, डिजिटल। सही कहा था महाराज। सीताराम, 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 सीताराम। और रिश्तेदार, घरे सब भले है? अब ई का बा महाराज? ई यंत्र आटे, यही से डेटिया निकरे। ई कौन यंत्र आटे? इहे यंत्र आटे। आदमी पत्तरा से बिछुरवावत है, और तू एका ले चला आया टीबी। ई टीबी न होए। हाँ। ई आटे लैपटॉप। हाँ। जानता है ना? अच्छा। यही से डिटेल निकारब अब्बे सब। महाराज, जाने? हाँ। 2 मिनट रुक जा। हाँ। हम अपने पंडित के बुला लेत ही। अच्छा। छोड़ के वही पत्तरा से देख लेइहैं ना वह। हाँ, हाँ। तब हमका विश्वास होए। तो बुलाए ल्या ना, बुलाए ल्या, ओसे 19 ठाए जे बताया। ठीक है, यंत्र तंत्र पे भरोसा ना है ना, ठीक है? और जा अपने जो ना पंडित का बुला के लेके आओ, तबे समझ में आए। और सुन, अब हियाँ तय ना आए, बियाह तय हो जाता तो लड़प्पन ना जाता है को पैसा तय। बुला के लेके आओ जल्दी महाराज का। अभी।